दादा पता नहीं कहाँ चले गए हैं, देखी दादा कहाँ है। दादा हो, ए दादा, दादा, का हो झिनकन, काहे हफर हफर हफत हो? ए दादा, अम्मा हमार तोहरे लगे भेजिन रहा, कवन काम रहा? वो का करे बलाइन है अम्मा तुहार? अम्मा हमार बड़े घमंड से कहिन रहा। का कहिन है अम्मा तुहार? कि दादा से गेहूं बोवाइ लिहो, और बहुत बढ़िया गेहूं बोवत हैं। तो यही से हम चले आए। काहे? आपन कमवा छोड़ के दादा तोहार गेहूं बोवावे जइहैं? ई सब हम नहीं जानित है। चलो, अम्मा हमार तोका बुलाइन है। बस जाओ, अपने महतारा से बताए दियो कि दादा ना अइहैं। ओ दादा, अम्मा हमार बड़े घमंड से कहिन रहा कि दादे से गेहूं बोवायो, और तू चलो जल्दी, अपने बापे से बोवतियो नहीं। दादा हो, चल के हमार गेहूं बोए दियो। और बात रही खादी के, तो हम और हमार बप्पा दुई जने खदिया बोए लेबे, लेकिन आज चलो हमार गेहूं बोए दियो। जातियो नहीं, जैसे खदिया बोवा जात है वैसे बीवा बोए लिहो। दादा हो, अरे तोहरे बोए मा कम से कम 1 बीघा हम 4-5 कुंटल, 6 कुंटल पैदा हुए जात है, और हमरे बोए में ही है, पता नहीं का है, 1 बीघा हम 3 कुंटल नहीं पुरियात है। यही से हमार चल के गेहूं बोए दियो, बहुत परेशान है। तो हम बोवे ना जाब, तोहर बाप पी के गरियावे और हम तोहर गेहूं बोई, बड़े चले आए हैं। दादा हो, तोहार कोनो काम होत है, तुरंते हम दौड़े चले आइत है। तो आवत होइहो, जब हमरे यहाँ काम किहे होई और जात समय पे यह कहे होई, दादा हो, तोहरे में के चार ठो नेबुआ ले लेई, कहूँ देख लेहो पेड़ में, तो कहे, दादा हो, तोहरे में के चार ठो मिर्चवई तूर लेई। यह होई जाए, कहूँ कहो कि औरा लाग है, तो तूर लेई चार ठो। मतलब बदला कई लिहो, कुछ लइके, कुछ कई के करिहो, तो कुछ लइन लिहो। दादा, ई तू गलत कहत हो, तू खाली बहरवे के जानत हो, तनी अपने के घर में पूछ लियो। हाँ, हाँ, बताओ, बताओ, बताओ। हाँ, हाँ, बताइत है। अपने तनी घर में पूछ लियो। अभी कल ही बड़की अम्मा आई रहा नमक मांगे, जौन खंगत है तौने आवत ही मांगे। और का मांगे आई रहा? और का मांगे आई रहा? और का मांगे आई रहा? जौने खंगा रहे तौने मांगे आई हैं। कहूँ तेल खंगा रहे मांगे आई हैं, कहूँ मिर्चा मांगे आई हैं, कहूँ हल्दी मांगे आई हैं, जौने खंगी तौने मांगे आई हैं। तोहरे कुछ रहता है? कुछ होए घर के बात और घरहिन में रखो, आगे ना बढ़ाए। हाँ, हाँ, घर के बात घरहिन में रखबे, और तू कहे लाग्यो तो हम कह दिहन, का हम ओकर प्रचार करे नहीं जाइत है। लेकिन काल दोपहर के बाद चले आयो, काहे से कि हम जाइत है वहाँ ट्रैक्टर बुलावे, और अब तू कहे लाग्यो तो हम कह देहन, का हम ओका हम बौराहा थोड़ी हन कि घर के बात ये हम गाँव में हम हल्ला मचे प्रचार करबे, लेकिन अब हम जाइत है, ई जाने रहो, काल हमार गेहूं बोवा दो, नहीं तो पीछे सबके खेते में बोएगा है और हमार ट्रैक्टर किधर से जाई? ऐसे अच्छा है तो एक जन के बाकी है निरहू पे, और वही के खेतों में हम कुदाए ले जाबे और बोवाए देबे, और हम जाइत है चले आओ, और हम कहूँ प्रचार करे नहीं जाइत है। ए दादा, दादा हो, अरे दुइ ठो नेबुआ ले ली, चार ठो। अरे वो उधर लइ गन रहा, अम्मा हमरे बनाइन रहा, तो तनी चार ठो नेबुआ कम पर गा है, तो कहा तो तूर लेई, तूर लेई।